जाए थे 80 रुपया के खीस दारू लेइ थे एक शीशी। हाँ। चखना गिलास लइके आइ थे, दुआरे खटिया बिछाइ के बैठी थी, पी थी। और का? जब पी लेइ थी दारू ना, 12 बजे रात में पूरे गाँव का गरियाई थी। पूरे गाँव के? और का? जा भगत बोल रहा है। अरे भगत काका, जय राम। अरे जय राम जी की जय राम। का हो, कैसे चला? अरे भगत, बड़हर घर देखे चला आए भगत, हमके मूठी दुइ मूठी मिली भगत, तोहार लड़का बाढ़इ, तोहार पूत बाढ़इ भगत, भगवती माई तोहका कृपा करइ, बजरंग बली खूब बड़ा करइ तोहका, हमके मूठी दुइ मूठी मिल जाई भगत। अब जानत ह भइया, माँगे निकला ही भगत। अरे यार, बैठ काका, टुन्नी बना चढ़ा। अरे भगत, टुन्नी का चढ़ाई वाली बात है भगत। और बतावा भगत। हाँ, सब ठीक है। और अपन सुनाओ, का हाल है? ठीक है भगत, माँगे निकला ही, गाँव गाँव में माँगत ही भगत। हाँ। जे दे देत बा मुट्ठी ओहू के भला, जे नाही देत है भगत ओहू के भला। हाँ। का बताई, के झगड़ा करे का है का भगत? नाही भाई। का कमाए के हम दिए ही का? ना। हाँ, माई बहिन कह के लेके आई। हाँ, दादा है, बाबू है, एक मुट्ठी दे दा। अच्छा। खाए कमाए भर मिल जात भगत। कब ई बताओ, हाँ तै भगत। घामे घामे घूमत है। हाँ। तो कितना कमाई लेत? अरे भगत, अब का बताई, बड़ी बोल ना बोले चाही। हाँ। ई है कि भगत, जितना तू लोग खेतवा में करत है, तोहसी लोग से ढेर ज्यादा कमाई लेत ही। ज्यादा कमाई लेत है? तब भगत। अरे तब कितना कमाई लेत है? अरे 60-70 हजार महीनवा कमाई लेत ही काका। अबे साले। 60-70 हजार? अउ काका, अब का कैसी बताई, अब तू पूछा था तो उसी बता देत ही। जितना गेहूं चाउर मिला था जोन्हरी बजरी, लइ जाई सब बेच देत बनिया खिया। महीनवा में 60-70 हजार पहुँच जात है। कबे 60-70 हजार तक कमात? तब भगत, का तोसे झूठ बोलत ही का? दा दू चार मुट्ठी दबाई दा। अरे बैठ अबे तो बतियाबे न भए तोसे। अच्छा ई बताओ भगत। हाँ। तोहरे कुछ खेत बारी है? अरे भगवान तो खेत बारी दिहे हैं ये सब कुछ। सुबेरे उठ जात होगा तड़कहीन। हाँ, हाँ। अरे बिल्कुल सबेरे का कहा, जब उठी त खेतन में नजर आई। लड़का बच्चा मेहरारू सब लग जात सब होगा। लपटिया जात है। कै बजे आवत होगा खेते से? कौनो नियम नहीं है, कौनो डेट नहीं है, कब आई जाई हम। और वही खेते में लपटियान रही थी, आई थी, हाँ। और नहाई थी, एक लोटा जल छोड़ी थी। अरे तो हमार कहे के मतलब 10 बजे आवत है, 11 बजे आवत है, 12 बजे आवत है, 1 बजे आवत है। कौनो नियम नहीं है। नहीं नियम बना? नहीं। लड़का बच्चा मेहरारू सब परेशान है। सब परेशान रहा थे, दिना भा बचवा। का काका? खेतवा से कितना कमाई लेत होगा काका? अरे का बताई बचवा, हमार सबन के दशा बहुत खराब है। काहे काका? ट्रैक्टर एक जोताई देई, बोआई देई, बिया बिसार लगाई, दवाई छिड़की, आ लीलगाह से बचाई उनका। हाँ काका, लीलगाहवो आजकल खूब ध्यान है। लीलगाहे से बचाई बचवा, रात दिन रखावत रही थी। हाँ। आ 4 महीना के तूर रहा था। हाँ काका। और ओका जब तैयार हो जात, काटी थी, हाँ। तो वो बेची थी, तो उन्हीं के दे भरे के बचवा होत है। बचवा सबके दिहे के बाद जौन बोरी दुई बोरी बच जात, वह हम लोग साल भर खाई। अब बतावा भगत, तू लोग 6 महीना, 5 महीना, हाँ। लड़का बच्चा मेहरारू लेके अरे बड़ा मेहनत करी बचवा। खेते में झुरात है। हाँ। 12 बजे दतुन करत है, तब खात है। हाँ। बस खाइन भरे कमात है। बस खइयवई भरे को होबई करत है। हम लोग सुबोरे काका जब सोई के उठी थी ना भगत, तब? दतुइन करी थी। हाँ। ओकरे बाद जाई थी होटल पे। हाँ। 100 ग्राम जलेबी। 100 ग्राम जलेबी? 100 ग्राम दही मंगाई थी। अच्छा। दही 100 ग्राम? तब भगत, हाँ। नाश्ता करी थी पेट भर के, दही और जलेबी का। पेट भर के? और का? दही जलेबी के नाश्ता करत थी? छोलो बना रहा तो समोसा छोलो खाई लेई थी भगत। हाँ। नाई बनाए तो जलेबी दही खाए, दो बीरा पान बनवाए, एक ही खाए। घरे नाश्ता लइ जाई थी, लड़कनों के देई थी, अपने मेहररुओ के देई थी। पूरा घर के लइ जात है। सबका। हाँ। अब देखा, हम लोग जौन है, नाश्ता कइके निकल रही थी, हमरे घरे के मेहरारू लाली लिपस्टिक लगाई के मोबाइल चलावत, पान कूचत ही छारे छारे बैठी हैं। का बचवा? और का, तबे 60-70 हजार कमाई थी। बतावा, तू ठीक हा कि हम लोग ठीक ही? नाही, ठीक तो तोर नहीं है। तब बतावा फिर भगत, खाली हमार लोग का नमोय खराब बना। हाँ, हाँ। अच्छा, ई बताओ। भगत। हमहू सब मांग सकी थी? अरे भगत, काहे नहीं कह सकत हा? का केहू के छुरी भोंके जात हा का? कि केहू के जेबा काटे जात हा? काहे के नहीं कह सकत हा? अरे बचवा, मान ले का कहा थी, चार आदमी गांव देश के देखी तो का कही? हम बताई भगत। हाँ, बताओ। अपने जिला में जी मांगा, चला जा दूसरे के जिला में। हाँ। और का, 2-3 महीना मांगा, जब खूब ढेर खोई जाई बेच बाच के, पूरा पैसा लेके चला आया, हियाँ ले जानी न पाई कि तू कहाँ गए यार। दूसरे जिला में जाई, हुआँ मांगी। और का, हियाँ तोका चीन्ह जाही। हियाँ चिन्हबई करी। तो दूसरे जिला में जा, खूब मांगा, 3-4 महीना मांगा, इकट्ठा कइके बेच के बढ़िया खाते पैसा लेके चला आवा। हाँ, कटवाही भी ना होई भाई रात धाने के। हाँ। 4 महीना मांगी, और वह कातिक में फिर चला आया। हाँ, भगत। हाँ। इतने नाही बा। हाँ। जब मांग के जाई थी ना, हाँ, हाँ। बनिया खिया बेच के पूरा पैसा लेके, हाँ। पूरा पैसा मालकिन के देई थी। हाँ। ओमे से भगत हम 100 रुपया निकाली थी। 100 रुपया निकाली लिए थी? फ्रिज के पानी पी लिए भगत, खांसी आवत है। अच्छा, कहूँ का रहो, केहू धर्मी रहो, दे दिए। हाँ, अपने के यहाँ खरीद के रखे ही, फ्रिजो रखे ही भगत। हाँ। हल्के में लेता है का हमका? तोरा घर फ्रिजो हुआ? और का, पंखा लगवाए है भगत। पंखा लगब? और का, जाए थे 80 रुपया के किस दारू ले थे एक शीशी। हाँ। चखना गिलास लेके आए थे, दुआरे खटिया बिछाए के बैठी थी, पी थी। हाँ। और का, जब पी ले थी दारू ना, 12 बजे रात में पूरे गांव का गरियाई थी। पूरा गांव के? और का। काहे गरियावत के? एकर तू राजा न जान पउआ भगत। हाँ, तो बताओ। ए बरे गरियाई थी, गांव वाले जाने कि जितना मांगे रहा पी के सारा वह सब खराब कइ दिहे बा। वो 80 रुपया दिखावटी खाली मनई के जानकारी में देखाए कि हम पिए ही। और सब गोपनी में रखे रहा। सारे इतना पैसा रखे कि का बताई भगत। हाँ। और का? हाँ, हाँ, रखे होबे। तै सही कहे बचवा, रोक अपने बेटौना के बुलाई बताई, हम आज के आज घर छोड़ब। हाँ। हाँ, कल से हमरो हाथ में कटोरा दिखाई। हाँ काका, ई अबहीं तू मन का बात करा, बुलाओ अपने बच्चा का। आओ बच्चा हियाँ। आए के बाबू फेंक लेते। आओ। लेकिन ये काम करे काका जरूर। हाँ, करब। हाँ। हमारे मन में है, हम करब। हाँ। ले, तू अपन भीख ले। देखा भगत, देखा, तोहरे धर्मे के दुआरे देखा, दुई खोरा चावल मिला नाहीं भर के। हम कई दिन फरुआ चलावे के रहे, बतावा। अच्छा ही बताओ, हाँ। ऐसे शक्ति पावत होबे। ढेर पाई थी। हाँ, हाँ। बाबू, हम जाई? नाही, हियाँ आवा। का बा बाबू? जेतना खेत ओत है बेटवा, सब दे दा धिया। ई काहे बिन बाबू? अबे तो हम धान खरीद के लइया, बेहन डाए, ये सब बेकार ना होइ जाई? अरे यार, मार गोली, हटाओ देहन सेहन। चल काका, 4 महीना कमावा जाए, आ हुआं से काका कमाए के 2-3 करोड़ तब आवा जाए। ये बाबू, तो 4 महीना में 3-4 करोड़ कौन बिजनेस में कमाई लेबे? अरे जवन ई काम करता है, वह हमहू तहू करब। ई कौन काम करता है? अरे, या करत नहीं बाटे, देखत नहीं। भीख मांगे जाई भैया दूसरे जिला में, तू दोनों में ले जा, खूब कमाबा। देखे? का बाबू? हाँ? तोहार दिमाग तो नहीं पगलाई गया है? काहे पगलाई गया है? सबसे बड़ा होत धर्म, हाँ। दान के। हाँ। हमरे तोरे 2 बिस्सा खेत आ, 4 बिस्सा। हाँ, यही ना है। अरे, तो मैं लगावत ता, बोवत ता, काटत ता, अंगता मंगता फकीर जे भी आवत है, बाबा सन्यासी, हाँ। उनका दुई मुट्ठी, चार मुट्ठी तू देता। हाँ, देता ही। दान का पुण्य कमाता। हाँ। आ तू जाबे दूसरे के हाथे के मांग के ओमा पाप कमाबे। अरे, पाप कमाते ही? अरे बाबू, तू मंगता फकीर के भड़काए में आई जाता, जाबे पाप कमाए, उमा दुई मुट्ठी मांग के। का बे? हमका भड़कावा ही आई है। चल भाग सारी के साथ, हट। अरे भगत, ऐसे काहे बोला? भाग ये, हट, हट जल्दी हट, भाग। अरे भगत, ऐसा दूरिया अब जाबे कि ना, जा, हट, हट यहाँ से। बतावा ता भगत। भाग यहाँ से। बेटवा, अगर तै ना होते ना, ई सार मंगता बनाई देता है। अरे बाबू, का बताई, तू मंगता के भड़काए माई के, कौनो भी फैसला लेवा करा, सोच समझ के लेवा करा। अब बतावा भाई, तू मंगता बन जाता, पाप के भागी बनता। सही बात। जाता दुई मुट्ठी मंगता, ओकरे बाद गरियउबो करते।